अरे आज मिले नहीं हो? अतने दिन से मिलना मिलाना बहुत होइगा। अब अपनी महतारी से तुम बताइन दियो कि हमका बियाह करे का। तुमका पता है, अपनी महतारी से अगर तोरा नाव ले ली ना कि हमार टोले मोहल्ला वाली बिटिया से हम जौन है कि इतना प्रेम करित है, तो हमार महतारी चप्पलियाई दई हमका। अरे तो बियाहवा करे का जौन करार करिया है, करिहा ना बियाहवा। अरे करबे यार, करबे, थोड़ा धीरज रखब। देखब, अच्छा आज शाम का बात करित है। हमार महतारी तो जानत तुम्हरे बारे में ही है। हाँ, सब कुछ बताई दी ना कि हमका सुनीलवा से बियाह करे का। अब तुमहू बताई दियो कि हमका सुनीतिये से बियाह करे का। अरे यार, का करी, तुम्हरी महतारी से हमरी महतारी से एक्को खान पटत नहीं ना। ई दुई जनी बज्जर की दुश्मन एक दूसरे की, लेकिन अब करी तो का करी, कसक बताई। हमारी महतारी तुमका पसंद करत है। बिटिया रे, अरे कहाँ के गई है? जैसे लागत सब्जी अब्जी जरी जात है। नानी नहीं के, हियाँ बतलाए में जुटी है, सब्जी जरी जात हुआँ दुआरे तक का महकत है। देखत, देखत, काने वो फोन लगाए है, इका अक्ल दिमाग नहीं कि महतरिया हियाँ खड़ी है। बतावा भला, साग सब्जी सब चढ़ाए, जरी भूनी गवा। राम, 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 ई सब्जी को खाई, मारी भूनी के हम कोयला होई गे, कोयला। अरे सुनीतिया, फोन नीचे रखा तो तोहसे बतलाए का हमका। अरे अम्मा, तू कहिया आइ गयो? जहिया से तो सुनीलवा से हैजा गाड़ी से बतलाए में जुटी ना, तहिया से हम आइ गए ना। अच्छा ठीक है, रखी तो तुम्हरी महतरिया हमका गारी देती हैं। अरे यार, इका गारी थोड़े कहत है, हमार महतरिया तुमसे प्रेम करत है, तुमका दमाद माने है। ई हैजा गाड़ा कौनो गारी है, तो प्यार का बोली भाषा है। हाँ? अरे अम्मा, फोन काहे छीन ली है? तोरे दमादे से बतलाई तो रहे ना। अब हमार दमाद बना नहीं ना, बनई वाला है। वही के महतारी माने तबे तो बियाह करउबे नानी तोहार। देख लिया, बार बार फोन आवत है। दूसर साग सब्जी बनाई है, सब्जी वब्जी कहू खाई ना। वैसे सुनीलवा से कह दिया, अपने बाप महतारी के हमरे घरे भेजे, नहीं तो हम न जाबे वही के घरे रिश्ता लइके, ठीक है? तब हम बियाह करबे। अतनी बात तो तुम्हार मान ली ना बियाह करे खातिर, लेकिन आगे हम न मनबे। आगे जस जस हम कही तो वस वस करत जाए। अगर सुनील का गर्ज है बियाह करे, तो अपने बाप महतारी का हमरे घरे भेजे। अरे महतरिया, तू टेंशन काहे लेत? हम सुनीलवा से कहि द्याबे ना, वही के बाप महतारी अइहैं काहे ना? आखिर सुनीलो कहिहैं ना कि हमका ई लड़की से बियाह करे के है, तो काहे ना अइहैं? खाना वाना बनावे सीख लिया, तुमका कुछ आवत जात नहीं ना, सब्जी जराए भुजाए दिहो। अरे महतरिया, कौन जरूरत है? पड़ोस में मायका रही, बढ़िया यही ठैया से बनाए, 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 बनाए लइ जावा करब रोज। हाँ, देव तन बनाए के तउन लीले जाए अपने ससुरिया में। हले फोन पकड़ावा आपन, हम जाई जाई, दूसरा सब्जी साग बनाई डारो। हमका नहीं बनावे, जेका गर्ज वो खाए है। अरे बढ़िया पड़ोस में बियाह कइ लियाबे, आ बढ़िया खाना बनावे आवे चाहे ना आवे, रोज रोज दौड़ दौड़ आवा करबे, महतरिया से बनवाए लियावा करबे। अब सबसे कष्ट का बात ई है कि भला पड़ोस में यहाँ बियाह कइ रहेन, आ जौन है कि सुनीलवा का महतारी माने कि ना माने, हमार महतारीवा का तो धमकी दे दे मनवाए ली ना। लेकिन देखा भाई, मानत कि नहीं मानत, काहे कि हमार महतारी सुनील के महतारी दोनों बजर की दुश्मनी। हो केहू देखाता यार, केहू देखाता यार, हमरे बलम बउरहवा के। हो केहू देखाता यार, केहू देखाता यार, हमरे बलम बउरहवा के। सबके बलम खाए दूध दही चूरा, सबके बलम खाए दूध दही चूरा, हमरो बलम खाए भांग धतूरा, भांग धतूरा हो भांग धतूरा। हो सबके बलम खाए दूध दही चूरा, हमरो बलम खाए भांग धतूरा। हो रहे नसवे में चूर, रहे नसवे में चूर, हमरे बलम बउरहवा के। हो रहे नसवे में चूर, रहे नसवे में चूर, हमरे बलम बउरहवा के। हो केहू देखाता यार, केहू देखाता यार, हमरे बलम बउरहवा के। हो केहू देखाता यार, केहू देखाता यार, हमरे बलम बउरहवा के। हे भौजी। का भैया सुनील, आज हमरे दुआरे कहि बीती? हे भौजी, तुमसे एक मदद चाही रही। अरे भैया, हमसे कौन मदद बताओ? पढ़े लिखे तुम हा, एमबीबीए तुम पास हा, ही फाही तुम पढ़े हो, कॉलेज तुम पास हा, हम अनपढ़ गंवार, हम कौन तुम्हार मदद कइ दई? अरे भौजी, अरे गांव भरे में एक तुमहिन त हो जैसे मदद मांगी जाए सकत है। बतावा भैया, बतावा, ब्लाउज आए कहूँ दूसरे के लिहे हन भैया, पाँच छह ब्लाउज अब सिए का है। हे भौजी, हमारी महतारी से तुमका एक बात करे के रहा। हे भौजी, ये जौन उनके जग्गन का बिटिया, अरे सुनीतिया, जनतू तो हई हौ। हाँ, हाँ, सुनीतिया। अरे, वह तो हाई फाई भैया पास है, पढ़े लिखे हैं, हैं? हाँ, हाँ, बस, बस, वहै, वहै। जौने वैसी गड़ही कैती घर बना है। अरे भैया, जानित गाँव भरे में, कहीं का नहीं जानित है, हैं? सुबेरे सुबेरे गौड़री लगाए आए थे पूरे गाँव भरे में, हम न जनबे त के जानी भैया, बताओ। का भाव है का भैया? भैया, सब ठीक ठाक तो है? तबियत तो नहीं खराब होइगा सुनीतिया का? अरे नाही भौजी, घबराए वाली कौनो बात नहीं। ए भौजी, सुनीतिया जौन है ना, वैसे हम बहुत प्यार करीत है। प्यार करत हो? अरे भैया, तुमका यही टोले मोहल्ले वाली मिली रहा प्यार करे का? हैं? अरे भैया, कौनो अपने गाँव गौतरी से हटके करतू, हैं? पुरवा पाहिन के तमाम लड़की मिल जाती तुमका, तुम्हारे रिश्तेदारी में कौनी मिल जाती, गाँव गौतरी की बिटिया मिली रहा तुमका। अरे भौजी, अब तुम तो हमार समस्या समझो। ए भौजी, अब तो जौन होइगा, होइगा, प्यार दिल से होत है, नजरन से होत है, आ ऐसा कौनो गलत काम नहीं ना, लेकिन जौन है कि भौजी हो, बहुत सीरियस मैटर लेके आए तुम्हारे पास। सीरियस मैटर है? बता भैया, बता तो बता। एक तो यहाँ जौन प्यार करत यहाँ गोली हस दागी दिया करेजवा में, यहाँ तोहिका गाँव का गौतरी का बिटिया मिली रहा है। अरे भौजी, उ कुल छोड़ो बात, हमका सुनीतिया से बियाह करे का है, साफ बात। तो तुमसे मदद चाहिए, हमरी महतारी का समझावे का है, और जौन है कि वही की कहती के सुनीतिया के अम्मा तो मानी गए, लेकिन तुमका हमरी महतारी का समझावे का है, बात करे का है हमरी तरफ से, हमार हिम्मत नहीं परत है। ए भैया सुनील, तुम चले जा भैया हमरे दुआरे से। ई का कहा आए हो? तुमका पता है सुनीतिया के महतारी तुम्हार महतारी बजर के दुश्मन है, हैं? छत्तीस का आंकड़ा रहत हर समय। आ तुम आए हमरे पास ई मददी मांगे, भैया हम कैसे कह दई? अब हाँ गाँव गौतरी का बिटिया कहूँ और आर पड़ोस के गाँवन का होते तो हम भला चलबो करित तुम्हारे साथे। हे भौजी, ई का आया कहा तू? तुम्हारे पास मदद का सहारा रहा, तुम यही बीते बतलाई है। ए मोर भौजी, भौजी, हाथ पैर जोड़ित बा तुम्हारे सहारा, हमरी अम्मा के समझाए दिया, सुनीतिया के बगैर हम ना जी पउबे। हे भौजी, चलो तुम्हारे ग्वाड़न गिरित है। अच्छा भैया सुनील, एह बीत का डरामा ना करो, कहू देख ले तो का कही। चलो अच्छा उठाओ, चलो चली तुम्हारे महतारी के पास। हमका पक्का विश्वास रहा कि हमार भौजी मानी जाई। चलो भौजी। हे भैया, खाना वाना बनावे आवत कि नहीं सुनीतिया कइहाँ? नहीं बादी में हमको अरहन मिले के तो वहीं बियाह करवाई दिहो। चलो मान लिया समझा बुझा के करवाई दई, तो कौनो शिकायत का मौका ना मिले के चाहिए। सब काम वाम कर लिया तो कि नहीं पता कर ली हम। भैया वही के घर हम ज्यादा तो जाइत नहीं सुनीतिया के। अरे भौजी टेंशन ना लियो, हमार सुनीतिया का सब कुछ आवत है, कौनो ऐसा काम बाकी नहीं कि ना आवत हुए, सब आवत वही का। खाना लियो, दाना लियो, सिलाई, कढ़ाई, सब कुछ आवत वही का। चलो अच्छा भैया, चलो, सब कुछ आवत तब ठीक है, कौनो शिकायत का मौका ना मिले के चाहिए भैया। चलो। चल, अब तब फाइनली हमार बियाह होइन के रही। जहाँ मोटका भौजी लाग जइहें, तब बियाह काहे ना होई? का का तू मोटका, तुमहू जौन बात बतावा आई है, उ सुनीतिया के साथे बियाह करबे हम अपने बेटवा का? अरे काकी, मान लिया लड़का लड़की ना खुश रहे, दूसरी जगह बियाह करिहा, एक दूसरे खातिर जान दिया का कहा थी, और ना खुश रहे तो फायदा का, इससे अच्छा कराइन दिया। तोई का पता मोटकी, बजर के दुश्मन है, बजर के वही के महतारी हमारी। कतने दिन से, कतने पीढ़ी से हमार वही के दुश्मनी चली आई रही है, हैं? हमार अजिया ससुर के, हमार सास ससुर के, सबके दुश्मनी वही के घर से रही है। आ वही के बिटिया से हम बियाह करबै? ये अम्मा, मान जाना अपने बेटवा खातिन। सुनीतिया में कौना कमी नहीं, सब कुछ आवत वही का। तोर घर दुआर संभारी लई। अब हमहू अकेले हन, इतना बड़ा घर दुआर है, काम धंधा तोहू से नहीं सपरत, धीरे धीरे बुढ़ाई नि गई। कैले बियाह ना, आखिर कहूँ अंत्यन से करिहे, अपन पतोहिया लइहे जरूर। मान जा काकी, मान जा, देखा जौन है सुनील रोआवे लागी जौन है, कर दियो, यही बहाने दुश्मनी हमेशा हमेशा के लिए वो घर से खत्म हो जाई। कई पीढ़ी चली आई रही वो घर से दुश्मनी। हम अपने ऊपर गारंटी लाई, सुनीतिया कौनो शिकायत का मौका ना दई। मान जाओ, उनके घरे चलो, रिश्ता तय करिया चले। हम वही के नानी के घरे जाबे, वही के निपुही के नकबैठी के, वही के घरे हम जाबे। कसक सोच लिहा तुम पंचे। वही के दुआरे आज तक का हमरे दर पीढ़ी का पाँव नहीं धरा, तब आज हम वही के घरे जाबे रिश्ता लइके, जइके गर्ज हुआ हमरे दुआरे आवे। बताओ भला, सुनीतिया के महतारी कहत कि इनके जौन है महतारी आवे हमरे घरे, ई कहती हैं कि वही पंचन के गर्ज हुए त आवे, अब तो बनी गई बात। अरे काकी भड़काओ ना, अच्छा बैठ जा, बैठ जा, प्यार से प्रेम से समझाई दीन जाए। हे काकी, तुम कहा ना तो हम चली जाई जौन है कि सुनील के साथे रिश्ता लइके। लड़की तो देखी देखाई है ये सबका, बस तय तुआरा कर दीन जाए, ना तुम्हार बात रह जाई ना हमार बीच में अगुआ हम बन जाई। आ जौन है तुम ना वही के दुआरे पाँव धरो और ना वही के महतारी तुम्हारे दुआरे पाँव धरे। अब बियाह करे से मतलब लड़की लड़का मिलावे से, बियाह हम कराई देब। हाँ ठीक है, हमका वही के दुआरे जाए के जरूरत नहीं, बियाह करावे के है, सुनील राजी है, वही के टिटिया बिटिया राजी तो कराई दिया। हमारा घर दुआर संभारे, मेरे घर में चौका बासन करे, आ पूरा काम करे, खाना दाना बनाए के दिए, हमार सेवा करे, गोड़ दबावे। चलो ठीक, हम भी बात कई अउबे। चला भौजी, ना हुए तो आजे न करी आवा जाए बात। चली फिर काकी, हम पंचे आजे न करी आई बात। ठीक है, जा मोटका, जस हुए बतावत जाए। अब कहि दिया, जौन जौन लियनी देनी है, सब कुछ दिए के पारी, सब कुछ जौन जौन चली रहा। हमारे बेटवा कहिया एक जौन है कि सुपर से स्प्लेंडर दइ दिया है, बाइक, आ उ बाकी सब सामान दइ दिया है। अच्छा ठीक है, ठीक है, हम सब कहि दिया भाई। चला भैया सुनील, बात बनी गई। वारी बड़कई जीजी, सुनीतिया के बियाह करवाई दिया सुनीलवा के साथे अपने टोले मोहल्ला मा। अरे भक तू छोटका, चुपाए रहा तू, काकी ऐसे ना गुस्सानी है, चुपे रहा। बियाह कराई दी ना, सुनीलवा मार रोवत होवत रहा था। चलो अच्छा गाय दिया, परछन वरछन तो कइ लिए। अरे काकी राजी खुशी मन से परछन करव। परछि लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछि लियो हो दुलहिन धीरे धीरे। परिछन कौन करी सासू सुहागिन, परिछन कौन करी सासू सुहागिन। परछि लियो हो सासू धीरे धीरे। अरे सुनील भैया, बता खुश हो? पूरे गांव प्रोपागंडा मचि गया है सुनील सुनीता का बियाह। अरे अब खुश ना रहबै काकी, हमें मनपसंद का हमार दुलहिन मिल गई की। चल अच्छा होइ गए परछन वरछन, का ई का परछन करी रोज जही का मुँह देखे तरहन, वहाँ बिटिया हमरे घरे आइ गए पतोहिया बन के। हले मोटका, लड्डू पेड्डू तुम बांट दिया, हम चली था। हे सुनील, अब कुछ दिन तक का था काकी थोड़ा वैसे रही हैं, गुस्सा, फिर की बात सही होइ जइहैं। अब उनका मन तो नहीं रहा बियाह करे कहिया, लेकिन समझाए बुझाए कौनी तना हाँ करी नहीं। हे सुनीता, बियाह तो तुम्हारा तुम्हें सुनील के साथे करवाई दी ना, कौनो जौन है कि शिकायत का मौका ना मिले चाहिए, नहीं चारी गारी काकी हमहिन का दई। अरे बड़कई भौजी, तुम काहे टेंशन लेत हो, शिकायत का मौका काहे मिली? बहुत अच्छे से रहबे, तुम टेंशन ना लियो। चला बहिनी, लड्डू लइके खसकी हम धीरे से। चार ठे लड़िका हमार नाथ होइहैं, काकी द्याबे नहीं भाई। हे छोटका हे, अरे बहिनी, कहाँ का जात हो? ई लड्डू तुम्हारे नाही, सबके आही। कौआ बोले लागे जाना, सुबेर होइगा। चली कहि दे चले उनका नानी कहिया, आज सबेर होइगा वा, आज खाना बनावे वाली रसम कइ लिया। बुलाई ले अपनी बहिनिन कहिया, खवाई पियाई दे सबका। बियाह त ऐसन कइ ली ना, कोर्ट मैरिज, लेकिन अब खाना पीना तो सबका बुलवाइन का परी। पतोहिया रे! देखी तो जाए भला। कैसे झाड़ू का कहीं से बार हो का कहिया हमरे नैहरे मा छूट गई, नैहरे मा छूट गई हो, नैहरे मा छूट गई, नैहरे मा छूट गई। का यहाँ चल रहा है नानी सबेरे सबेरे? यही खातिर हम कहित रहन अपने लड़िका बस की गाँव गाँव तरी बियाह ना कराओ। आजकल के बिटिनी बस मोबाइल लइ लीन, कौनो जिम्मेदारी से मतलब है नहीं। तुमका पता है काल तुम्हार बियाह भवा, आज खाना बनावा वाली रसम करी जा दूसरे दिन। अरे मोरी मैया रे मैया, हमारी सासू अम्मा पता नहीं कौन खाना वाना बनवाए लिए, हमका तो कुछ अउता ही नहीं बनाउबा, हमार महतारी वही बनावत रही। जाओ संझा का दाल उड़द के फुलई दीना रहा है, फरा बनाई डारो, अब वहीं से थोड़ा बरा बनाई लिहो, आ थोड़ा वही दाल करेल बनाई लिहो, बेसन ला के रखी दीना रसोइया में, थोड़ा कढ़ी बनाई लिहो, आ जौन है कि दाल बना लिहो, भात बना लिहो, पूड़ी बनाई लिहो। हम जाए जाए, हमारी बहिनी होरी सब आई रही, सबका खवावे का है। हम माई रे बाप रे बाप, अब तो फंस गए ना, अब का करी हम? हमका तो इतना सब अउता ही नहीं ना, खाली खिचड़ी चटनी भात माठा बनाई करन अपने घर में बहुत ज्यादा, इससे ज्यादा हम कुछ बनउबे नहीं बन कबो। अब का करी? अरे दादा रे दादा, अब हमें मौसिया सास होरी आई जइहैं, त का होई? अतनी जल्दी हम त कुछ बनाई ना पाउबे, हमका कुछ अउतौ नहीं ना। अपने घरे गएन तो महतारी हमारी मारी, काहे तो पहिले हमें चिल्लावा करत रही, बेमन का रिश्ता भवा सबसे। अब एक्कै उपाय सूझि रहा हमका, बड़कई भौजी कइती जाई, मोटका भौजी कइती जाई, उन्हन से कहि दई बनाई दिए। धीरे से खसक लई, चुप्पे से बनवाए के उठाए लई खाना। अखियाँ नींद से भरी, रजऊ कहाँ रहा, रजऊ कहाँ रह्यो, बलमू कहाँ रह्यो, अखियाँ नींद से भरी, रजऊ कहाँ रह्यो। हे मोटका भौजी, हे मोटका भौजी। अरे सुनीतिया, कैसे हमरे घरे पहुँची आई? अरे तोर सास देखी ना तबे बरबराई। आज तोर बियाह का पहिला दिन हुआ है, बियाह के बाद ही का हियाँ हमरे घरे का करे का आई गई? अरे मोटका भौजी, तुमसे एक मदद चाही। अच्छा बोल, जल्दी बोल, कौन मदद? हे मोटका भौजी, हमार जौन है ना, वो सास उर्दे के दाल फुलाई दीस रहा संझा कहिया, तो कहत कि हम हमारी बहिनी होरी आई रही तो बरा बनाई लियो, फरा बनाई लियो, बेसन रखी के कढ़ी बनाई लियो, पूड़ी बनाई लियो, दाल बनाई लियो, भात बनाई लियो, और सब चीज इतना बताई दिस बनावे कहीं। अरे सुनीता, ये इमा रुआवे वाली कौन बात है? ब्याहे के दूसरे दिन तो जौन है कि खाना बनावे वाली रसम होत है, बनाओ ना जाए खाना बढ़िया, तो बताइस, इमा कौनो गारी थोड़े दे दिहिस, जा बनाई लियो जाए। अरे वाह, तो मोटका भौजी, हमका नहीं आवत कुछ, तुम बनाई के हमका दे दे जल्दी से, मौसिया सास होरी अउती हुई, खवाई जाए। हाँ? का कहे बहिनी, तोही का कुछ नहीं आवत है? अरे बहिनी, एका मानिया सुनीलवा झूठी बोला रहा है। उ तो कहत रहा कौनो ऐसा काम नहीं कि जौन सुनीतिया का ना आवत हुए। अब खाना बनाऊ, बासन माजा, सिलाई, कढ़ाई, बुनाई, आ चाहे जौन तरह बेतरह खाना बनवाई लियो, झूठी बोला रहा है। हाँ मोटका भौजी, सब झूठी बोले रहे सुनील, हमहिन कहा रहे कि झूठी बोल दियो, नहीं बियाह ना होई। अरे मोरी मैया रे मैया, दादा रे दादा, हमरे कहूँ चक्कर ना आ जाए, हम कहूँ गिर परी। बतावा भला, अब आई काकी जान जाए कि का कुछ नहीं आवत, हमका दिया गारी, दिया गारी, अबहिन सुनाई डारे। बतावा भला, हम तो सुनीलवा के बातन मइहाँ बियाह करवाई दीना, टोला पड़ोसी होई के। बतावा भला, ई का सुनीतिया कुछ आवतई नहीं ना। हे भौजी, हे भौजी, तोरे हम हाथ जोरी ग्वाड़न गिरी, जौन हमरे घर में दाल फुलई रखी, हम दई के जाई, फटाफट बनाई दे खाना, हमका दई दे पतीलम भरी भरी के। हाथ पाँव जोरी जोरी तुम सुनील, हमका ऐसा फंसाए है कि हम तो कौने कैती में नहीं ना। हे भौजी, ई तो बियाह करे, नेक का काम करे, नेकी का काम तो करे, अच्छी बात है ना। इमा फंसाए, इमा हम थोड़े कुछ कही थे। अरे बहिनी, नेकी करेन है। अबे काकी जान जा कि तुमका कुछ नहीं बनावे आवत, तो हमका हजारन गारी दई, तुमका पता है कुछ? बताए रही तो उनुआ पहाड़ा पढ़ाए रही। आवे दिया सुनील है जा खटऊ कहीं उनका हम बताई तो ना बहिनी। बताओ भला। अब तो बहिने तुम एक्कै दिन में बताओ, तुम खाना बनवावे हमसे आइ गई पड़ोसी में यहाँ। बतावा भला हम का कही, हमसे तो कुछ जवाब ही नहीं आवत है। चलो अच्छा जाओ, आज तो इज्जत का सवाल, तुम्हारी मौसिया सास होरी अउती, हम बनाए के जल्दी से दे दे चट्टा पट्टा। अब काल से अपने हाथ नानी बनावे सब सीख लियो यूट्यूब में मासी है। हे भौजी, आज तुम बना के दे दियो, काल हम पक्का सीख लिया, प्रॉमिस। हाँ? भौजी, लइके जल्दी से बना के आई जाए, चुप्पे पिछुआरे पकड़ाई दियो, जौने हमार सासु ना जाने। देखा तू बहिनी, बतावा तो भला, अच्छा फंसे ना, बियाह ना कराई तो बेजा, कराई दीन तो वैसे ज्यादा बेजा। हाँ बहिनी, चार ठे गारी देवाई, चलो आज तो इज्जत ही बचाई ले बहिनी, एके साथ साथ हमारी इज्जत तो है। और जो जान जाए बुढ़िया माँ काकी, के का कुछ नहीं आवा, तो हमका सबसे पहले हमहिन का आवे, चार डंडा लगावे आए। जल्दी बना के दई बहिनी, नहीं हमारी इज्जत का सवाल है। बैठ के यही ठाई सौताई, भौजी लइके अउती हुई है, यही ठाई चुप्पे घुसेर ले जा भीतरे कहीं है, बूढ़ा माई जनबे न करी है। कैसे झारू के कहीं से बार हो के कहिया हमरे नैहरे में छूट गई। हले बच्ची सुनीता, लिया जौन जौन कहे रहे एक एक चीज बना बना लाए रहन। लिया धरा जा भीतर, नहीं तुम्हार सास आ जाए, तुमहू के टूरी, हमहू के टूरी। अरे वाह, पूड़ी तो बढ़िया बनाया भौजी, लाली लाली। अरे बहिनी जा जल्दी जल्दी धरा जा, नहीं केहू आई जाई देख ले तो होइगा कल्याण। अबे पूड़ी हमें कढ़ी कराए ला बनाए रखे ना बरा, जल्दी जल्दी उठाई लाई हम सब चीज, नहीं चला उठवाई ला चले। हे भौजी हमका ला, हम हियाँ चुप्पे धर ले, हम तुम्हारे दुआरे जाबे तो कहू देख ही लई, समझ गई? ला हमका फटाफट बस तुम ढोए ढोए ला पिछुआरी के, आगे सब कहू बैठ है, आई गई मैं मौसिया सास होरी। अच्छा तो यह कही मने यही का हमका लागत खाना पीना बनावे नहीं आवत है, मोटकी से बनवाए बनवाए लवाए रही। बस यहाँ देखा के मोटका बाकी रही गा रहा है, तुमका हम कई गारी दई बतावा जरा। अरे मोरी मैया रे मैया, अब तो हम गएन काम से, काकी का जनी कहाँ से आए गए। अच्छा फंसाई सुनीतिया। नानी, आए गए अपन लियन पर, यही खातिर कहे ना कि हम यही से बियाह ना करबै सुनीतिया से। बतावा भला, ई का खाना तक का बनावे नहीं आवत है? हे सासू अम्मा, छोड़ी दियो, छोड़ी दियो भौजी, कि इनके कौनो गलती नहीं है। हमहिन गएन है कहे कि खाना बनाई दियो, इनके कौनो गलती नहीं सासू अम्मा, इनका तो पता नहीं कि हम खाना नहीं बनाई पाई। छोड़ी दियो सासू अम्मा। हाँ तो एका हम छोड़म, तोही का तब हम बाद में तोही से निपटी पतोहिया, पहले इसे निपटी हम अच्छे से। तुमका बताई तो नानी हम अबहिन। अरे मोरी मैया रे मैया, कमर टूट गए, आजकल नेकी का जमाना नहीं ना। अरे राम। हे सासू अम्मा, हे सासू अम्मा, ना मारो, हम सब कुछ सीख लिया बे, अच्छा सब खाना सीख लिया बे। जौन खाना मोटकी बनाए के धरिस है, सब ला ला खवाओ पहिले। काल से नानी ना बनाए लिहे, तुमका हम टूरब अच्छे से। इनका तो हम मोटका का बतउबे अच्छे से, अब कम टूरी गई हैं। बेचारी हमारी वजह से मोटका भौजी मार खाए गई।